बड़ा मस्त जाम बाटे, हाँ, बुझाता। लागत है खदिया उदिया लाग गया बाटे नीक के। पसी छुटे तो सही होइ जाए कुल। का हो कुर्रा बहिनी, का करत हऊ? अरे कुछ नाही चुरखा, यही घूमे आए रहन खेतवा में, बेटवा सींचत रहन गेहूं, तो उहे देख लिहन, कहिन चली गेहूं देखि आई, वैसे कस जाम बाटे, कस नाई जाम बाटे। आ खाद वाद छोड़े रहिन वो हरियन बदरिया में, तो उहे देखे आए रहन खदिया उदिया लाग बाटे कि नाई लाग बाटे, हाँ, उहे देखे आए रहन। नाई खदिया लाग बाटे, बहुत नीक लाग बाटे, हरिया गया बाटे एकदम, हाँ। अरे ठीक करू कुर्रा बहिनी, बहुते नीक करू, हाँ, कि चली आऊ। वैसे या कुर्रा बहिनी, तोहरे यहाँ खिचड़िया उचड़िया आइस कि नाई आइस? अरे कहाँ चुरखा बहिनी, हम्मे काहे दिहे उनके लोग? अरे अपने बिटिया उटिया के दिहे कि बुआ के दिहे अपने, बताओ, हाँ? अरे नाही कुर्रा बहिनी, देवे क उनके लोग के हक रहा, हाँ, काहे कि तोहरा तो घर रहा उ, हाँ? कहू कि तुहू कहू घर के बिटिया रहू, तोहरा मायका मा बाटे, तो देवे के पूरा हक रहा तोहरो, हाँ? सही तो कहत हो चुरकहा बहिनी, लेकिन का कही जा सकत है, हाँ? वैसे चुरकहा बहिनी बतिया तो सही कहत है, हमहू तो घर के बिटिया होई, हाँ? अरे हम बुढ़ाइ गया है तो का हमार मायका बुढ़ाइ गया बाटे? हम जाब अब, आजे के आजे जाब अपने मायका, हाँ? देखी हमार भाभी अभी का कहतिन हम्मे, हाँ? आखिर काहे खिचड़िया ना दीन, 3 दिन बीत गया दादा। अच्छा या चुरका बहिनी, अब हम चलत है ना, काहे कि ना घर बहुत काम करे के बाटे। अब बुढ़ऊ खत्ती खाना बनाए के परी, बेटउआ खत्ती खाना बनाए के परी। हाँ, आ जात है। आ काहे कुर्रा बहिनी, काहे ऐसे जाते हऊ? आखिर पतोहिया तो होई घर, पतोहिया नहीं बनाई खनवा का? अरे नाही चुरका बहिनी नाही, ऐसन बात नाही बा। पतोहिया होत तो कौन जरूरत रहत, यहीं बैठ के तोहसे बतियोते दुई झलक औरो। हाँ, बहुत दिन बाद मिली हऊ ऐसे, फिर कहाँ रहबू? तुहू चली जाबू अपने ससुरारी, आई हऊ 2-3 दिन के खत्ती घूमे। लेकिन काव कही, जंतु नाही पतोहिया के ना, ओकरे भाभी के लड़का हमैया बाटे, तुही चली गए पतोहिया, हाँ, बुलाए रही उनके भाभी, कहत अरे बिया दिन नाई तो कल के कहूँ हमरा काम यहाँ रहे, ओकर भाभियो नाई सोची कब्बो कि हाँ आए रही, चलो चली जाई, कौन दिक्कत बाटे, तो ही नाते चली गई। हाँ, अरे ठीक बाटे, अच्छा चलो। हाँ, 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 चली था अब, चलत है, हाँ, चलत है अपना मायके, हाँ, राम जाने भगवान जाने, अक्को अक्को करम ना छोड़ भौजी लोगन का। देखी काव कहत ही दादा, देखो 3-3 दिन, 4-4 दिन हो जात बाटे, लेकिन खिचड़िया बहिन तक हमरे घरे नाई पहुँचाए पाई ना। बाप रे बाप, चलो आई गई दादा। अये दुलहिन, दुलहिन, अये हमार बड़के जीजी, राम जाने भगवान जाने, फुलका परे जाए दादा। हाँ जीजी बताओ बाजार हजार, हाँ? जब भी हाँ जीजी थोड़ा कहीं लाओ धूप ऊप लेवा जाए, तुरंत हाँ कहा ना कहा के दुआरिया टूट पड़ा था। हाँ या जीजी जा तू ना देखियो तू कि के बाटे, फिर वही लगे आओ, फिर तेलवा लगाई तोहरे जावा। हाँ रे ललकी सही कहा था, राम जाने पता नहीं के के आई जात है। हाँ नहीं का, हाँ जिंदगी का नाश एकदम बन गया बाटे हमरे लोगन का। ई नहीं कि एक्के बार भर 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 आए के मिल ले सुबहिया कभी होए। हाँ नहीं का। अय्या हमारे बड़के जीजी, जा तू नहीं, नहीं तो राम जाने दुआरिया में ना कनवा फाड़ फाड़ चिल्ला चिल्ला हमें लोग का कनवा निकाल लिया। हाँ, जाओ, जाओ नहीं तो जल्दी से। अय्या दुलहिनिया, दुलहिनिया। अरे बुआ अम्मा तू? काहे दुलहिन, काहे चौंक गऊ? हम नहीं आ सकते का अपने मायका? नहीं, नहीं अम्मा, आ सकत तू, काहे नहीं आ सकत तू दादा? अरे तोहार घर दुआर हो, तोहार घर हो, तू नहीं आइबू तब के आई अम्मा हो? बुआ नमस्ते। नमस्ते दुलहिन, खुश रहा, सदा सुहागिन रहा, हाँ, दूध पूत से भरी रहा एकदम। वैसे ये दुलहिन, खिचड़िया काहे नहीं भिजवाऊ हमरे यहाँ? का हम बुढ़ाए गए न तो हमार मायको बुढ़ाए गए दुलहिन, तोहरे बूढ़ा काहे नहीं भेजवाई खिचड़िया हमरे यहाँ? सब अपने बिटिया बिटिया किहाँ भेजवाए देत है। बताओ हम या घर के बिटिया नहीं हुई, हमरे किहाँ खिचड़ी नहीं भेजवाए गे? अरे नहीं अम्मा, का भा नहीं भेजवाई अम्मा तोरे यहाँ खिचड़िया? राम जाने भगवान जाने, अपना बिटिया से भेजवाए दिए बूढ़ा। राम जाने अम्मा, हम जानी तोहरे यहाँ भेजवावा बाटे बुआ हुआ। हाँ, हम जानी सही में भेजवावा बाटे। राम जाने भगवान जाने बुआ, यकीन नहीं करबू। एतना, एतना, एतना एक बोरिया गेहूं, एक बोरिया चावल, हाँ, और फिर लाई, ओकर ढुंडा बनाए रही ना, बेसन का ढुंडा, तिल के ढुंडा, चना का ढुंडा, हाँ, कुल ढुंडा बनाए, मूंगफलियों का ढुंडा बनाए डाली ना, कुल ढुंडा बनाए बनाए, देखत हऊ, हथवो जरिया बाटे, हाँ। हम जानी इतना कुल बनवाई अम्मा, और तोहरे यहाँ नहीं भेजी बुआ। राम जाने हम जानी भेजे हैं बुआ हो। हमें तिनको भर नहीं पता रहे कि तारे यहाँ खिचड़ी ना आई गया बाटा। ऐसा या बुआ, मंगाई पानी वानी पी लिया। का दुलहिन, खिचड़ी तो भेजवाई ना गया, पानी पी के का करब? ठंडी महीना वैसा प्यास नहीं लागत है। नाई बुआ हुआ, उहे लड्डू या ढुंडा उंडा बनाए रहे ने, उहे बचा बाटे, उहे खाई लो और पानी पी लियो, हाँ? अच्छा ठीक बाटे दुलहिन, इतना कहा दे तो मंगाओ लाओ। खाओ पी ली। एक ठो तोहरे ही लोग तो हमार ख्याल रखत, एक ठो भाभी हमार हई, राम जाने अपने बिटियन से फुर्सत है नाई मिली, हाँ, जौन हमें लोग का कदर करे। राम जाने हमरे लोग रहत रही ना, भाभी के एको काम नाई करे दियत रही ना, लेकिन भाभी तब हमें लोग का कदर नाई करती ही, राम जाने कहत है। का करे के बाटे अम्मा, हमरे लोगन के तो कदर नाई करती बूढ़ा हमरे लोगन के, हाँ। केतना काम कइ दी, केतना काम कइ दी, लेकिन अक्को काम के हमें लोग का बतावे कि हमें लोग का काम करे है, राम जाने, हाँ। ऊपर से कहिया काव करत ही, काव करत ही, हाँ, काव करत ही, ऐसा कहत ही बूढ़ा हमरे लोगन के। ई ना तो जर जात है एकदम जियरा हमार। करे का और नहीं मन कहत है, जस कहे लागत ही तब। रुका बुआ, ललका दखिनहा से पनिया मंगाई त पी लियो। अये ललका दखिनहा, ललका दखिनहा, अब बुआ आई है, पानी लेके आई जाती हूँ दोनों जने। आ डुंडवा ले आओ तू, वही ड्रम में छुपाए है, हाँ, और पनिया ले आओ तू। बुआ हो, बस लइके आवते होइए दोनों जने। बुआ नमस्ते। खुश रहा दुलहिन, सदा सुहागिन रहा, ऐसा हंसत खसत रहा एकदम हर साल, हाँ। दूधो नहा, पूता फलो, हाँ। अरे नाई बुआ, अभी कुल आशीर्वाद ना दियो, आशीर्वाद दियत दियत ड्यूटी हो गया है ना, अब नाई जरूरत बाटे। अरे ऐसा कैसे दुलहिन हो, आ? अरे अबहिन जब तक दू तीन ठो और होए नाई जातिन, तब तक एकर ख्याल नाई लावे के चाही मन में। अरे नाही बुआ हो, जनतू नाई, दू ठो हइन बहुत है ना, जनतू नाई, आजकल का महंगाई बहुत ज्यादा बढ़ गया बाटे, हाँ। कुल चीजिया का इतना महंगा महंगा हो गया बाटे, दू ठो मिला है ना, और नहीं ना अच्छा से रह जाए, और के पढ़ाई लिखाई, कपड़ा लत्ता, वैसे दवाई पानी, कुल बीत जाता, कुल पैसा खत्म हो जाता, पता नहीं चलत है, हाँ। शादी बियाह उन्हन के करे के बाटे बहिन, तो अब पढ़ लिख ले। वैसे दुलहिन बतिया तो सही कहत है, महंगाई तो बहुत ज्यादा बढ़ गया बा दादा। अया अम्मा, खिचड़िया गया रहा तोरे यहाँ? कहाँ दुलहिन, कहाँ खिचड़ी हमरे यहाँ भेजवाई दी, जौन चल जाई। बुआ तोरे यहाँ खिचड़िया नाई गया रहा दादा? तब अम्मा का हमें लोगन से इतना कुल बनवा बनवा, कहीं बुआ के देवे के बाटा, बिटिया लोगन के देवे के बाटा, हम जानी दिही दादा। हाय रे मोरी मैया, हमें लोग तो बेवकूफ बन गई दादा। हम जानी कि बुआ के देवे खातिर बनावत ही ना, तो हमरे लोग बनाए डारी ना। राम जाने, बिटिया के देवे खातिर बनवाए डारी, हमें लोग का बेवकूफ समझे हैं। और ये का जाने, हाँ? अब देखो बुआ, तू जाबू जब ना बुआ, अब दो तीन दिन आए हो तो रहो, अब जब जाबू ना बुआ, तो तुम्हें देखो जौन जौन ढंडा बनाई दिया, तो देखे ना है बूढ़ा बूढ़ा, हाँ। ये दुलहिन, तोहरा ही लोग तो हमें माने जाने ली, तोहरा ही नाते आई थे हमार दुलहिन है। हाँ बुआ हो, और जब तक हमें लग हई ललका दखिनहा या हम, कहबी रहे ना बुआ, तुम्हें पूजी जरूर बुआ हो, आऊ जरूर, ठीक है? हाँ, ई ना कि ना आई, कोनो तीज त्योहार, कोनो शादी ब्याह होई या बुआ हो, तुम्हें बुलाए जाए तो आ जाओ बुआ। अरे काहे नाई दुलहिन हो, बुलाइबू तो बिल्कुल आइब, हाँ, हम कौनो संकोच नाई करब आवे में, सिर्फ तू बुलाए तो देखो हमार दुलहिन। हाँ बुआ, आओ बुआ, आओ, हाँ, आओ, अब चलो खाना पीना खाए ले बुआ, हले पनिया पी ले पहले और मिठाइया खाए ले, ठीक है बुआ? फिर खाना बन गया बाटे तोहरे मन पसंद का, हाँ, हाँ, फिर तोरक सब्जी बना बाटा, हाँ, चलो बुआ, आओ, बुआ खाए ले, ठीक है? पितोरक सब्जी बना बाटे, ई तो हमें बहुत ज्यादा पसंद बाटे।